ए, ए, ए। का बा? तोहरे शादी है, तोरे यार के शादी नहीं ना, समझा? का करता है यार तू? उठावा, साउंड काहे उठावा थे? तू हमारे नहीं तो बियाह करे आवा कि मोबाइल ऑन कर यार। तोड़े ओड़े आवा। चला भैया, पूजा उजा लाओ। भगवनवा कहाँ गा? रुका तो निकाली तो। हैं? ई कौन भगवान आटा है? अरे, हियाँ यही पूजा होत है। हम गर्मी बहुत लागत है। ई का करता है? पानी पिया तो और का करब? गर्मी लागत है। गंगा जल ते धर, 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 एक धर। ई गंगा जल लोटा में भर भर भगवान रखी है। पहले नहाए दे। मारू, मारा जिन पंडित, समझ ला, नहीं नीक ना देता। ए भाई, नगवा दे दे, हाँ, मारा बोरा। चला, बियाह करावा जल्दी से, बियाह में हुए। चला, यही पूजा करबा, यही बियाह के बाद वैसे तोका जूता चप्पल खाए का है। का के है? अरे कुछ नहीं, पहने का है जूता चप्पल, अच्छा, यही कहे। ओम नमः नमः घरेलू घरेलू स्वाहा। पूजा उजा समाप्त होइ गला। का करिए का? एका सूंघा। सूंघी? हाँ। बस। तो गंधाता बहुत। अरे, ई कुकुरी के मूत आटा है। हैं? का नहीं का, का पंडित है, का बा, गंधैले है का? कुकुरी मूत पीबे है? का नहीं का रीत रिवाज है, गलत आए, फंस गए, बियाह करते ही। और कुछ भगवान। करावा, चला। दुल्हा गदहा, दुल्हन के लेके भाग गया। पंडित, तू कहा था? हाँ? का भाई बेइज्जती करे तुला हम आते? रुका, हम मंत्र बतावत है। हम, ए पंडित, तू बोला हो। चुप रहा ना, मारा झापड़ तो कब की। बोला पंडित। मंगलाय नमः, ऋतिक के मिर्गी आवा है। करे पंडित हुआ, पिए ले रे का ठेका तो है? ढंग से बोल। का यार, तू मजाक करया? ढंग से बोला ना यार, बेइज्जती का ससुरारी आवे, मैं बेइज्जती करावा था तुम्हें। ओम, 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 ओम। ऋतिक के मेहरारू भाग जाए कल। देखा था ना ही, यही से मारा पंडित। तो का नेक ना देव, घरे चला तू। चला यार, जयमाला बैठा जाए। जयमाले पर हम बैठा, बियाह हम आया। तू खड़ा रहा बस। अच्छा यार, तू ही बैठ जा, हम खड़ा ही रहा बस। चलो ठीक है, खड़ा हुआ। यार, तू एकदम पागल आ का? तू ढंग से देख के बैठी नहीं पाउता, तू हलबुलान आ बियाह करे दिने। इनका मारा बियाह हो जाता, देखा तू आज। हाँ, इज्जत आ कुर्सी, तू घरे चला आते। यार मनोज, बलौता दुल्हनिया के यार, रहा नहीं जाता, बला, बला। जात हिले अब बहुत तू बियाह करे दिने हलबुलान। जा, जा, जा। चला भौजी, आवा चली। पैंटो पहन के नहीं आया का, नकिया कटाई देता। पैंटो पहन के आया, लेकिन बहुत गर्मी रही, का करी, चड्ढा चला है, बहुत गर्मी है। बस नकिया कटाई दे बस। अच्छा, तो नकिया है का? नहीं। पहले का कट गया था का? अच्छा। बुलावा तो हुआ था। जा, हमरे घरे से मुसीबत टली। हैं? मुसीबत क्या आई? अरे, और नहीं तो। का तू मुसीबत आना हुआ का? चुपचाप बैठे रहा, पैंटे में हग ले, बियाह कैले तो जाया हगे। अरे, गंदा है। पागल कौन? कदा परफ्यूम मार के आए। सही? हाँ। का भाव? का बा, गंधात है? परफ्यूम मारे गंधात है ना, महकत है। हग के आवत है का? नींद तो एला बैठत कहाँ हगे जाबे है? ना लागत तो हग मारे या पैंटन में। नहीं हो, पेट सफा करके आवा ये। देखी, देखी हगे तो नहीं है। का तो खोल के दिखाई का? जब से आई साले बेइज्जती। तू लागत है मेहरारू चक्कर में हाथ गोड़ तोड़ लेबे। यार, तीन लाख के तू तो क्या लाया? बैठा है यार, तू मेहरारू के चक्कर में हाथ का हो? तोरे घर में सब बड़ा बदतमीज है का? नाक कटा लेता है हमारे। नाक कटा लेना हमारे, तू जा। तू खुद ही बदतमीज है। का देखत है? चड्ढा मावा है, नहीं देखत है। गर्मी लागत है, हम तो सोचे हो ना पहन के, लेकिन घर वाले कहे पहने जा। हाँ, वैसे ना होते। बता, बता। तू ज्यादा बात नहीं कर, तो कल बताई थी। देखी तो का बताओ, बेलना बेलना मारा ना, सही हो गया बे बैठे। ज्यादा बोलो तो हम बियाह ना करम, चलो जा, जाने दो। हाँ, जा, ये बिजली के रखी है, बियाह ना करबे। अब हम आशीर्वाद दे दी भौजी का। भौजी, तू तो बहुत मस्त लागत। चप्पलवा उतार के मारा तो कहीं भौजी छेड़े आवा तू। नाक कटा जा भौजी लागे मजाक करते हैं यार। मारब, घरे जाए, चाहे जोन करा, हियाँ नहीं कुछ। अरे यार, भौजी लागे मजाक करते हैं यार। हियाँ नहीं कुछ। यार, चप्पल उतार ले यार भैया, कैसन भाई होगा तू? इतना पैसा खर्चे के तो मजाक खातिर। जा। अबे हम तो देखबे नहीं भाई, कैसे हैं तू देखबे। हैं? ई का बा भैया? माला। और का बाटे? पहनाओ, पहनाओ। ऐसे रख ले तो सभी रोपा जितना लगी है। और का रख ले, ससुरारी वाले बहुत धन रखे हैं हमरे सारे। देखा भाई, ऐसे रख ले तो किधर लाएगा। ई का बा? टोपी आटा है। अच्छा, अच्छा, गर्मी से बचे खातिर बहुत देह ख्याल रखा भाई ने, बहुत मजा आती है। यार, गंधात किया। बहुत गंधात किया यार। सोरिंग माज किया का? हमका लाज के लाइन में है। साले खाए यार, तुमको पता। कुकुर के लैट्रिन। हाँ, मजाक करत तू सब यार, एकदम से। भरे रहे ना, मिलबे नहीं भे गए रहे लावे। ई हम मेरा थोड़ी कोई मनसेधू है, हमें मेरा जा लगाओ। ओहू के लगाए ही। अच्छा। पकड़ ला मनोज इनका। जा जिन दे। हाँ यार, पकड़ लिया। ये कैसे लगा दिया? अखियाँ में लगाऊ तू। फोड़ दा होती हैं अखियाँ यार, ये तो। मनोज पकड़ा इनका, जा जिन दे। हाँ यार, बनवा दे, बताई फिर इनका हम। एक ढंग से ला, एकदम दमदार बात। सामानवा दे जा तू। सामान लिया इनका, बोला ना, दुल्हन ना ले जाबे। आउ का दुल्हन उल्हन आज ना जे घर, हम ना जाबे। देते हैं। तो सामान के तो लावे हम फिर से। आउ कल आओ जल्दी से। हमरे बुआ सास नहीं। हाँ यार। हाँ बुआ, ई का बा? हमार बहिनी बहुत घास छीला था ना, यही बिना। चला शुक्र है, कुछ और नहीं करते। बुआ तो ऐसे देख चली गई है। अरे यार, मैं बुआ ही ना लगे लगा उसी। शर्माउद्दीन लागत नहीं है बुआ। मेरे लोग दे देबे 100। हाँ, का घास वो छोले, अपने भैंसियो बा तीन चार। लागत नहीं दिए, बहुत चूंट आसा। ले भैया चाबी, वह गाड़ी खड़ी है। ए ससुर जी, गड़िया लाया का? हाँ। कौन गड़िया लाया? देखा कौन है। ई तो यार पुरान लाया। तो कौन हम बिटिवे नहीं देते, हमार बिटिवे पुरान है। बिटिवा, बिटिवा अपन विदा करता जाए घरे। हाँ, रुका, रुका। जा। देखो, फोड़ देबू खबरिया तू। भाई, तोरे अम्मा बहुत बेकार हैं समझ। अब के का ढंग से कहूँ, ता बिटिया लाई ना जाब हम। बियाह करे आ, ऐसे बिटिया ना लई जाबे। का करबू? बहुत कुछ। मानव मार। का बा, का बा, दुल्हवा का? ए भैया, आवा, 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 देखा दुल्हवा का। का भैया, का भैया, ए भैया? भैया उठा यार, ए भैया उठा यार, का बा भैया? का यार, कैसे हैं अम्मा? का बा यार, भैया उठता है यार। मार यहाँ फोड़ उठा यार, भैया, उठा यार। घरे वाले जाके का हुआ यार भैया? हमारे। नहीं यार, मारा ना। बहुत बेइज्जती। अरे यार, ढंग से खड़ा हुआ यार भैया। आज के बाद तोरे घरे आऊँ नहीं। चलो। अरे, अरे, ऐसा ना कहा। विदाई कराओ बस तू अब। हाँ, कराते हैं। चुप रह। हम जाए अपने घर। चला। जाए अपने घर, जा। चला, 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 चला। अपने घर। घरे चला, चला घरे। अरे चला घरे। चला घरे। चला घरे। चला शांति से। हाँ भैया, ये गाड़ी ले ले, चला, जा घरे। अभी काम चलाई तो बैठा है। बहुत ही गलत है। बहुत ही गलत है। चला गाड़ी, पहले चला जाओ। देख के बैठा तो चलाई। गिरा। तेलवा नहीं डला का तेरे पापा हो? डलाए। हटे, ऐसे नहीं के बहुत साइकिल चलाई, स्टार्ट नहीं बचे तो हमें का होता। हटा, चला ले तू। हटा, हम चला ले। तू चलाओ, ले। चलावा तू, ले, चलावा। बैठी? बैठा। चलो, ठीक है। आराम से ले चलो। अरे, पहले देखो, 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 देखो। अरे, बचाओ, देखो। अरे, देखो। मार दे उधर तो आज हमका। बैठा। बहुत गर्मी है, तई लोग पूछ हो जितनी पसीना होता है। पोछ ले, पोछ ले। रात के अपन चेहरवा देखावा तो कैसे रहा तू? हैं? इधर लौंडा आटा है। का हो? हमें रउआ भैया। दाढ़ी देख के मेहरारू समझा का? हम तो लौंडा है। अरे यार, हम तो बर्बाद होइ गए, हमारा पैसा डूब गया सब भैया।